हेलो, हाँ, कैसे याद किया आज? का? पैसो मांगत आज जो दे रहे उधारो, का हो गए? अरे यार, ओके पैसो हम तो भाई 5 बिस्सा खेत खरीद लेन वही दिना यार, 2 रोज भाई, भाई पैसा दे रहे पाऊ। का लेक बा? हाथी लेक बा तुमका? अरे भाई, हम पार्टनरशिप हाथी वाथी ना ले, बताइ देते हैं। बस कहा दे दिए, 1 आध लाख रुपया में खरीद ला, देते जो खवैया पियैया बा ना होकर। चला ठीक है, कोई व्यवस्था बनावत है फिर। चला ठीक है, ठीक है। हाँ हो, बोल बे, रजनीश भाई है बे? हाँ, भाई। यार, का कहथिन, रजनीश भाई है, तो हमार पैसा लेहे यार, जौन खेतवा लिखाए में 5 बिस्सवा। हाँ। 1 लाख दादा खाता में ट्रांसफर किहे रहेन ओका। हाँ। पैसो हमार कब मिले, का बतावा? ओका हम का जानी यार, जेसे लेहे ओका, ओसे ले तू, हमसे का अरे मतलब? भाई, हम जे, का कहथिन, जेकर लेहे पैसो मांगत बा, वो हाथी लेवैया यार। हमसे पूछ के दे, हाँ। इहो सही कहत हा। कहो सरोज। हाँ। तबे लागत हा ता दोनों भाई बियाह ना होता है भाई। का है का? अरे जब गाँव में ताई इज्जती ना का बियाह होए? ठीक है इतनी यार। और का तबे भाई तो सब फ्रॉडगिरी करत है, पैसा ले लिया, दूसरे के देवे ना करते। तो यार, ये मैं बता, हमार कौन गलती है भैया? तबे दादा तो दुनिया बियाह से परेशान है, पर देखा दुआरे ना आवत हम। जबकि गइन कैंसिलो होइ गया था। अब यार, देखा ऐसे बोलबा तो यार हम मर जाबे यार। मरा न मरा, चाहे जोन करा भाई। नहरा आवत, हम डूब के मर जाब। डूब जा भाई, चाहे जोन कर, लेकिन पैसो हमार दइ के जाए, न मारे ना पहले। नहीं, ये अब जोन कहा था, हाँ। इज्जत यार, इज्जत घोर के पी ले है यार, ये कोनो बात यार। अब भाई, जब न देबा, गाँव पूरा तोरे हलन पता यार, लग जाए। हमरे दिल पे छुई जा तू। अब दिल छुई हो, चाहे जोन जा, चाहे नहरा म मरा, हाँ। लेकिन पैसो दइ के मरा भाई। नहीं, हम मर जाबे, तब हमरे कबर पे आज पैसा चला, ठीक है, घरा कहाँ बा? घरा जात है, अब हम घरा यही है बगले। दादा मिल जाइए घरा? हाँ, दादा मिल जाइए, दादा चलते हैं, दादा सब बतला वहीं फिर देखी हाँ, वही दादा सपने समझे। चला ठीक है, चलते हैं। हाँ। का हो बहलऊ, घूम टहर के आ गया? का बताई? ई काहे के उदास है? उदास का हुई, तोरे करतूत की वजह से उदास है। अरे कौन करतूत हमारे साथ? हाँ, दोनों जने के बियाह थामे है, उसके बाद हम परेशान ही इतना। वही हमका ऐसे ऐसे बात कहे हैं। हाँ। और का? कि बियाह हो जाए। हाँ। वह तोहार न होए, उनके होई जाए। और का? वह जेका पैसा ले आया, खेत लिखवाया, वह पैसा मांगता है। भैया, वही बियाह के चाहे, हम खेत बेचत ही। हाँ, तो हमका ऐसे उल्टा सीधा कहे हैं। हाँ। और का? उल्टा सीधा बहुत कहे हैं हमका। तो उल्टा सीधा कहे तो का भैया, तो दोनों जने अब हमें जिए न देबा। जिया ना, हम जाते हैं चुल्लू परे पानी में डूब मरब। ये वाली बात ना ना। करी भैया? हमारे सबका मोहर लगा दे है एकदम। हम तो भाई लिख दे। लिख का दे, हमारे सब जिंदगी बेकार कर दे। अब का करी जब तोहरे सब मनते ना है ना। मनते ना है, हमका बहुत उल्टा सीधा कहे हैं। अब भाई आवत है, तुझसे पैसा वसूल करिए। तुम जेल अब भाई, तो पैसा हम ले नहीं, का वो झूठ बोला? हाँ, तो अब भाई आवत है, तुम समझा। ए, रुको, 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 रुको। का बा? हाँ यार, हम कूद जाता है। हमार जिंदगी एकदम नरक हो गया है यार, का करी? सब बदनाम हो गया है हमका, सब बदनाम कर दे हैं एकदम यार, से। का कूद जाता है हम फिर? चुल्लू भरे पानी में डूब के मर जाब। ना मरा, अभी तो आज जिंदगी बची है। का करी यार, जिंदगी बची है। चार हाथ, चार गोड़ दे हैं, दो दो तो यही की वजह से तो कूदे जाता है। हम कुछ ना करब, जाते ही चला घरे अब तू। नहीं, हम घरे ना जाबे। चला। नहीं, हम घरे ना जाबे, हाँ? चला। हम ना, हम मरब। ना, मरब ना, चला। चला। चला, कमा खा हुआँ। राम बली लंठ, जय राम। जय राम भैया, जय राम। लंठ काहे कहता है? जब तोहार दोनों बेटवा लंठ है, तू लंठ है यहाँ। अच्छा, बेटवा लंठ है। उहे पैसवा हम मांगे है, आपन जोने लाखों ट्रांसफर किया तो खतवा। हाँ भैया, 1 लाख ट्रांसफर किया, हम जानते ही यह कि आधा तो हम रिचार्ज कैले हैं। के रिचार्ज करा लिया हो? अरे बतलाए भैया, जो कैसे है बतलात हा? सढ़ुआइन से भैया। तो दिल लगी लाग गया था सढ़ुआइन। हाँ भैया। अब भैया हम कुछ जानित ना है। हाँ। हमार पैसा हमें 1 लाख चाही ना, हम जोन है खेत ओत तहा कैले कब्जा, हमको बिल्कुल भैया, मैं खेत लिखाए 1 लाख तो खाता में ट्रांसफर किए। बेटवा की जाति चाहे जौन कैले, पैसा अब भाई नहीं। कहा दूँ बेटवा के तू जिम्मेदारी ले, हम काहे ली? ठीक है भैया। अब हमार पैसा चाहे कब मिले, का बतावा तू? अब भैया देखा, विचार कर ली, जब मिले कोई बताई। विचार जाना था, हम जोन है खेत तुरंत कब्जा करके बोआई दे, हमें गेहूँ लेट होता है बोए में। हाँ भैया, जरूर होत। दादा। हाँ भैया। अब हम जाते खेत कब्जा कर ले, जब पैसा देबा तब छोड़ब। जाओ भैया, पैसवा ले हाँ। नहीं, अब इंतजाम करब अब ओका जिम्मेदारी तहारी, हम ना जानी। ठीक अब बा जाते भैया। खेत ओत कब्जा कर ले भैया। बहुत जा, जा। दादा हो, हाँ देखा भैया। इनका पकड़ के लेके आओ, ज्यादा चुल्लू भर पानी में डूबे। ये? हाँ, बताओ, चार हाथ चार गोड़ दिए हैं भगवान इनका। हाँ भैया। का बे? बैल समझे है का हमका? और का है, तो एकदम बुद्धू है यार। बुद्धू का है, दुइ गोड़, दुइ हाथ बतावा ना, के वो चार गोड़ बतावत है यार। समझाओ दादा, जात रहे मारे हैं। अब भैया, अब इतना बड़ा होइ गए, अभी मारे इनका। और का करी, जौन कमाई खाई। अच्छा, ना। मैं आए रहन कि ना, का कहीं नहीं? आए? का कहीं नहीं? के? नहीं। वो पैसा के वो खेत जमा करता है, वो कब्जा हाँ, तो तोहरे सब झेला, अब हम ना जानी। खेत कब्जा करता है भैया। हाँ, तो करे दे कब्जा। दादा, दादा, इनका समझाए ला, हाँ, मारे जात रहे, इनका पकड़ के ला है अब हम। ठीक है भैया। तो खेतवा कब्जा करे रहे, नाला सा के खोद दूँ हो। उनका अब्बा देखा, दादा का होता बताए फिर उनका। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हो दादा, कहीं 5 बिस्सा खेतवा, वैसा खेतवा कम लागत बा हमें। अरे भाई, खेतवा एका जो ना हमें कब्जा करेगा, पैसा देबा का करी हम? अरे यार, पैसा का बताओ तो, ना, एका कब्जा कर लेना, सिक्स लाइन किनारे जमीन ही हमारी। अरे भाई, तो हम 1 लाख रुपया दे, तब कब्जा करे आही, जब नहीं देबा पैसा तो का करी अब? अरे यार, पैसा तुहार, अबहीं दुइये दिन तो बाद तुहार पैसा दे है। भाई, हमको जाए ना, हमें का एमन बोक बा पुदीना, पुदीना बोक त हमें देर होत बा एमन। जान ला ना, तो उधर चला जाए खेते में। तू बताओ, 1 लाख रुपया का कब्जा कर लेबे तो सिक्स लाइन किनारे टोल टैक्स पूर्वांचल एक्सप्रेस आ देखत आएगा। भाई, चाहे जोन होए, हम कब्जा कई के रहबे का खेत आज। ना देखत आ, गाँव कहा दिन 5 बिस्सा के जमीन बा, 5 रुपया के बा, इतना महंगी जमीन कहूँ मिले टोल टैक्स भैया, चाहे जोन होए, हम कब्जा आज करब। पुदीना बोक हमें देर होता है। हम भैया कब्जा ना करे देबे का। पैसो देबा का भैया? यार, पैसा, पैसा बात करो यार, पैसो वाली। हाँ, हमें पैसा चाहिए यार, जाला मारपीट हो जाए। यार, हम जानी, तू पैसा लेबा यार? हाँ, पैसा दे यार। 1 लाख रुपया ले यार, तू का बात दे यार? का बात क्या? चाहे हमें चाहिए यार, कब्जा का बोक हाथ से। हेलो, काले साहब। बुला ला जेका मन कहा यार। कहाँ, हाँ? हाँ, ये खड़ा ही भैया। यार, 1 लाख रुपया जरूरत बा हमका। आए ना पउबे? यार, फेंकत तो रहा, हम करोड़पति है, है नहीं, थे नहीं, ओकरी बाद। अच्छा, भेजा था, भेजा 1 लाख रुपया तुरंत भेजा तो। यार, बताओ, 5 लाख के जमीन, वो 40 लाख के जमीन बा, ना टोल टैक्स के बगल, ओकरी बाद कहा था 1 लाख रुपया हमका दे दे, कब्जा कर लिया था। अच्छा, भेजा, भेजा जल्दी तो। यार, पैसा का बतले, पैसा लेके आओ था यार। हाँ, लाओ ना, खोपड़े में फोड़ डालता है, जान लो। कैसे ले, कैसे फोड़ देगा? निकुल जावे, अब सिक्स लाइन में फोन करे, लेके आओ था। बगाओ पैसा में तुरंत चाहिए भैया। का भैया, क्या झगड़ा करता है तोरे सब हो? दादा जो है ना। हाँ भैया, अरे हम महाजन बलाए ही, अब पैसा हम दे दिए, काहे झगड़ा करता है? दादा जब पैसा ले ले है, यहाँ न वो देवर झगड़ा लड़ाई न हो, का हो तू बताओ। भैया, बात भेजे हैं भैया। कहाँ बा पैसवा? यहाँ दादा ले हैं। हम ना पैसवा ले ही भैया। हाँ भैया, पैसा दिया। कितना बा? 1 लाख? हाँ, 1 लाख पूरा। 1 लाख रुपया पकड़ा तू। ना बता। अरे गिने आना कम हम दई दा। हाँ, गिन लिया, गिन लिया भाई, हाँ। गिन लिया पैसा के बाद। हमारे का 50 लाख जमीन ना, 5 रुपया नहीं लेते हैं। दादा ठीक तो बा पैसवा। तो बस ठीक है भैया, लेकिन ये का कीन जाए बताओ, ये काम होत है? ना होत ना, लेकिन अब हमरे दो लड़का ये लड़त है भैया, मर जाइए तब का होए? अब मर गया चाहे जो हमसे बेचा ना, अब बेचा ना। नहीं भैया, देखा, अब बेचा ना। चलो ठीक बात है। हमारी जाति ना होत बा, तोहरे दो जने की जाति। जाति हो गया। जौन खेत बेचा है। दोनों जने बेटवा न पैदा होता, बिटिया होता तो भले रहा जी। अरे ठीक है, ठीक है।